जय अवसान मैया की जय। आज हम आपका अवसान माता कहानी सुनावत ही। बहुत ही सुंदर कहानी है। आप सब कहानी पूरी सुनें और सुन के कमेंट में जरूर बतावें कि आपका कहानी कैसे लाग, और कहानी पूरा सुने करें और ऐसे प्यार आशीर्वाद बनाए रहें। जय अवसान मैया की जय। एक बहुत पुराने जमाना की कहानी है कि एक जने राजा रानी रहें। तो राजा रानी बहुत ही दयालु रहें, बहुत धर्मात्मा रहें, पूजा पाठ में बहुत उनके दोनों जने के बहुत मन लागत रहा। उनसे प्रजा जतनी रही सब बहुत खुशी रही, बहुत खुशी रहत रही प्रजा। राजा रानी अपन प्रजा के बहुत सेवा करें, जितना होइ सके अपन सबका दुलार से, प्यार से, सेवा से सबका अपन आपन बनाए रहत रहे और सब उनसे प्रजा जतनी रही सब राजा से खुशी रहे। ऐसे जिंदगी बीतत रही, लेकिन राजा के एको लड़िका नहीं रहा। राजा कहाँ, जवानी तो हमार सबके बीत जात बा, ऐसे बुढ़ापी कैसे बीते? तो रानी कही कि हाँ, सही बात है। तो तू तो सारा दिन अपने प्रजा के पीछे लाग रहत है, काव करे के बा, काव नहीं करे के बा। और हमार तो सारी जिंदगी यही घरे के चार दीवारी में बीतत बा, यही में अपन बैठ के यही में सोचत रहित है कि भगवान हमका तो लड़िका बच्चा देहेन नहीं ना, कैसे आगे हमार जिंदगी बीते, राजपाट आगे कैसे के संभारे। राजा कहे, हाँ, कहत तो सही बाटू रानी, लेकिन अब का कीन जाए, जब भगवान देबे नहीं भए, इतना हम सब सेवा सहाय करित है, इतना दान पुण्य करित है, इतना भंडारा करित है, प्रजा के अपने कौनो चीज के दुख नहीं देत, अपन हमेशा देखभाल करत रहित है, लेकिन अब भगवान हमका देहेन नहीं न, तो का कीन जाए। रानी कहे, कैसे कटे अब जिंदगी, का कीन जाए जब नहीं न देहे तो भगवान। अब राजा जौन बा अपने नौकर चाकर के साथ शिकार करे चला जाए जंगल में, फिर आवे तो हुआँ अपने प्रजा के पास बैठ जाए, अपन देखभाल करें गांव देश के पूरा। तो रानी कही राजा से एक दिन कि राजा, राजा, एक बात कही। कहे कि हाँ, कहा। कहे, तू तो अपन सारा दिन तोहार टाइम बीत जात है, समय बीत जात है, तू अपन प्रजा का देखभाल करत है और जंगल चला जात है, शिकार करे चला जात है, तोहार तो यही सब में समय बीत जात है। हम का करी, हमार तो धीरे धीरे बुढ़ापी आवत बा, हम यही में अकेले एकदम उबियाई जाइत है, हम का करी? कहे, बतावा, काव चाही तुका? तो रानी कही कि हमरे बरे एक ठी तोता ले आवा। कहे, तोता? कहे कि हाँ, जो तोता लाई देबे तो वही तोता का हम, तोता के साथे अपन मनान करब, उन्हें का अपन खाना पानी देब, वही में लाग रहबे। ऐसे हमार दिन बीतत नहीं। जब भगवान हमका लड़िका बच्चा नहीं देहे हैं, तो हमका एक ठी तोता ले आवा। तोहार तो सारा दिन वही में बीत जात है, प्रजा पवन में बीत जात है, शिकार में बीत जात है, तोहार तो टाइम बीत जात है। और हमार टाइम नहीं बीतत, हम पूरा दिन ऐसे बैठ के अकेले चिंता में रहित है कि कैसे का होए, का नहीं। जब हमका भगवान देहे नहीं, तो एक ठे हमका तोता लाई दे। कहे, अच्छा ठीक है भाई, अब शिकार करे जाबे जंगल में तो तोहरे बरे हम तोता ले आए देबे। राजा भाई सबेर भा, अपने नौकर चाकर के साथे जंगल गए शिकार करे। शिकार करे गए तो राजा नौकर चाकर से कहत हा कि भाई देखा, आज हमरे रानी के कहना है कि हमरे बरे एक ठी तोता लाई देहा, हम अकेले घरे में रहित है, तो हम तो तोता ले आए देबे, तो वही में हम आपन लाग रहबे, खवाउब पियउब, उन्हीं के सेवा करब। तो नौकर चाकर कहें, कौनो बात नहीं। अब एक ठी भाई खोंधला देखिन, वही खोंधला में तोता के बच्चा एक ठी रहा। अब नौकर चाकर भाई लाए के राजा के देहे, कहे, राजा साहब, राजा साहब, या तोता के बच्चा एक ठी हम ले आवा ही और चल के यह रानी के दे दीन जाए। राजा बहुत खुशी भए, कहे, चला आज हमरे रानी के कहा पूरा हुई जाए। तो भाई तोता लइके नौकर चाकर राजा के साथे आए सब, और रानी का बोलाए के, राजा बोलाए रानी का कि रानी, रानी, आवा देखा, तोहरे बरे तोता लावा ही। अब रानी का तोता देहेन राजा, तो रानी बहुत खुशी भई। अब छोटे के रहा, ओका धीरे धीरे, धीरे धीरे रोज ओका नहुआवे, धोआवे, सेवा करें, पाले पोसे, अपन धीरे धीरे वही में अपन लाग रहे और अपन लड़िका बच्चा के बारे में भुलाई गए रही, वही सेवा में अपन लाग गई। अब धीरे धीरे, धीरे धीरे भाई तोता बड़ा भा, तोता बड़ा भा, तोता भाई उनके लड़िका के तरह एकदम, जैसे तो रानी कहतो जाए आवे और खाना पीना खाए तो तोता बोले लाग भाई। तोता जब बोले लाग कहिस कि रानी, रानी, काव खाबू? रानी, रानी, हमरे भूख लाग गया है। रानी, रानी, राजा कहाँ गएन? अब तोता बोले ऐसे, तोता बोले और रानी राजा खूब खुशी हुए। कहे कि चला, लड़िका न सही तो तोता तो हमरे घरे में किलकारी मारत बा, बोलत बा। लड़िका समझ के उनका खूब सेवा करें, रानी राजा दोनों जने खूब खुशी रहें। वही दिन से जैसे लागे कि वही लड़िका पाई गए। अब तोतो खुशी, तोतो अपन इनके सबके सब जान लें कि भाई इतना प्यार करत बाटेन राजा रानी दोनों जने, हमका इतना जीव से ज्यादा, लड़िका से ज्यादा मानत हैं। तो जौन कुछ दिए खाए पिए के रानी, ओका खूब खाए पिए, अपन आराम से रहें। एक दिन राजा कहें कि रानी, हमरे पास के नगर में एक जने बहुत बड़ा राजा हैं, उनके हियाँ दावत है, चला तो चल चला तुहूँ, तोहरो बोलउआ है। रानी कहीं, हम कहाँ जाबे, हम कतौ आइन गइन नाई, एतना दिन होइ गए, अब हम कहाँ जाब बुढ़ापी दाई, हमका न लइ चला, हम यही तोता के सहारे रहब, तोता हमार बाटेन घरे में, इनका अकेले छोड़ के कहाँ जाई? राजा कहे, नाही, चला घूमि आवा, यही बहाना जीवान होइ जाए, और तोता के घरे में छोड़ द्या, तोता अपने महल में छोड़ द्या, वहीं रहिए। रानी कहीं कि चला ठीक है भाई, अब तोता का कहाँ लइके जाए, लड़िका बच्चा हुआ तो मनई लइके जाबो करे, तोता लइके जाए तो ये मनई सब हंसे कि एक ठी राजा तोता लइके आवा है। तोता का वहीं छोड़ देहेन घर में। रानी राजा अपन निकर गएन, दुनो जने निकर गएन, गएन अपन दावत खाए राजा के महल में। इधर तोता कहे कि बतावा, हम तो इनका महतारी बाप की तरह मानित है, आ ये हमका छोड़ के चला गएन दुनो जने। आ लड़िका होते तो ओका लइके जाते न, हमका कहाँ लइके जाए? तोता भाई अपने मन में यो समझाए। तोता सोचत है कि चली हमहू कतौ घूम आई, हमहू निकर जाइत कतौ तो हमरो जीवान होइ जाते, जैसे राजा रानी घूमे गए हैं, वैसे हमहू चली घूम आई। अब कतौ से देखत हैं तो तोता का जाए के ठिकाने नहीं ना, सब खिड़की बंद, चारों कइती महल सब एकदम बंद, सब कुछ बंद। अब तोता सोचत है कहाँ से जाई, कैसे जाई, तो एक ठी झरोखा खुला रहा कतहूँ से, वही झरोखा से ये तोता अपन निकरि गएन, निकरि गएन। कहें जब रानी राजा अइहैं तो ओकरे पहिले हम चला उबे। अच्छा भाई, तोता निकरि गएन, तोता निकर के जाए के पेड़े पे जाए के बैठेन, बैठेन तो अब बिफे के दिन रहा, बिफे के दिन रहा तो वहीं सब सुहागिन बैठ के, अवसान माता के मंदिर रहा, वही के सामने सुहागिन बैठ के सब दुरदुरिया चबात रही। खूब कहानी कथा होत बा, खूब गाना बजाना होत बा, सब वही मान मनौती मानत हैं। तब कहत हैं, बहिनी हो, हमरो लड़िका होइ जाए त हमहू आपन दुरदुरिया चबवाउब। तो कहत हैं, हाँ, हमरे लड़िका के मूड़न होइ जाए त हमहू दुरदुरिया चबवाउब। फिर वही में से एक जनी कहत हैं, हाँ, हमरे बिटिया के बियाह होइ जाए त हमहू दुरदुरिया चबवाउब। ऐसे सब अपन बिटिया बेटवा के भय के मानता मानत बा, बियाहे के मानता मानत बा, घरे दुआरे के मानता मानत बा। ऐसे सब आपन मेहरारू मानता मानत हैं। अब तोता बैठ के वहीं सब कंठस्थ करत बाटेन, सब सुनत हैं वही पेड़े बैठ के। तो तोता कहत है कि सब तो मानता मानत बा, हमरे रानी के एक्को लड़िका नहीं ना, हमका तोता हमका पाल लेहे बाटी, लड़िका जान के हमार इतना सेवा करत ही। लावा हमहू रानी के बरे मानता मान लेई कि हे अवसान माई, जो हमरे रानी का तू एक ठो लड़िका दे देबू, और नाहीं हमहिन का बनाए देबू, चमत्कार कइ देबू, तो हम जौन बा हाथ दुरदुरिया चबाउब, हमहू तोहार पूजा करब। अब तोता भाई मानता मान लेहे, वही पेड़े पे खोंधला बैठ के मानता मान लेहे। अवसान माता के मंदिर के सामने सब मेहरारू सुहागिन सब बैठ के दुरदुरिया चबवावत रही वहीं। अब तोता मानता मान लेहे, मान के जब सब सुहागिन दुरदुरिया चबवा चबवा चली गई, तो ये गए अपन वही अपने चोंच से, वही चोंच में अपने लाई, चना, गुड़ सब भर के और ले आए के बैठा है वही खोंधला पे। तो कहत है कि अच्छा, पहिले अवसान माता, ई जौन अवसान माता के दुआरे झूर पेड़ नाही चाही। अवसान माता, अगर ई पेड़ हरेर कइ देबू अपनी कृपा से, अपने चमत्कार से, तब हम जौन बा जानब कि हाँ, आप बहुत चमत्कारी माता हैं। अवसान माता के मंदिर के सामने तो हरेरे हरेर चाही। और ई झूर पेड़ कहाँ से आइ गवा, एका कैसे हरेर होए? ना केहू काटत बा, ना एका केहू निकारत बा हियाँ से। इहे हरियर पेड़ होइ जाते तो बहुत चमत्कार होइ जाते। तो भाई जैसे अपने चोंच से तोता वही खोंधला में डार देहेन, लाई चना गुड़ डार देहेन, कहें पहली मानता हमार इहे आए कि ये पेड़े का तू हरेर कइ द्या अवसान माता, ओकरे बाद हमहू का अपन आशीर्वाद द्या, हमहू के बेटवा बनाए द्या रानी के। अब भाई जैसे चोंच से अपने तोता ओहमा डालेन खोंधला में, वैसे पेड़ भाई धीरे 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 हरेर होइ गया। धीरे धीरे जब हरेर होइ गया, पेड़ पूरा एकदम घना खूब सुंदर होइ गया। अवसान माता के मंदिर के सामने खूब हरा भरा खूब बड़ा पेड़ होइ गया। तोता तो भाई चौंक गए, कहें भाई बहुत मानता बा, बहुत चमत्कारी माता हैं। अब हमें लागत बा कि हमहू का रानी के बेटवा बनाई देइहैं। अब धीरे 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 भाई बा जो हरेर पेड़ होइ गया, तो तोता का अवसान माता अपन बेटवा बनाए दी, एक ठी लड़िका बनाए दी 16 साल के। अवसान माता के कृपा से तोता जौन बा 16 साल के लड़िका बन गए। और लड़िका बन के वही पेड़ के तरे बैठा है कि यही कहीं राजा रानी जब अइहैं तो उनका हम कहब कि हम तोहार बेटवा ही, हमहू का अपने घरे ले आई चला। भाई वही पेड़ के तरे बैठा है, अब लड़िका बन के मनुष्य के तन पाए गए। तोता खूब खुशी होता है, कहत है भाई तो बहुत चमत्कार कइ दी अवसान माता। तबे तो सब मेहरारू बैठ बैठ हर बिफे के ही दुरदुरिया चबवावत ही, अवसान माता के पूजा करत ही। अब राजा रानी भाई वहाँ से लौटे, तो राजा रानी जब लौटे तो देखत हैं कि अवसान माता के मंदिर के सामने खूब हरा भरा पेड़ होइ गया। तो हरा भरा जब पेड़ होइ गया तो देख के बहुत खुशी भए राजा रानी। कहें का हो, रानी, अबहिन तो हम सब जात रहे यहाँ से, तो ई पेड़वा तो झुरान रहा, ई तो बहुत दिन से झूर पड़ा रहा, देखा तो पेड़ तो बहुत हरा भरा होइ गया। तो रानी कही कि हाँ, ई तो बहुत बढ़िया पेड़ होइ गया। कही, चला, बहुत अच्छा होइ गया, देखा इतना दिन बाद ई झूर पेड़ रहा, ई हरेर होइ गया। तो कि जान हमहू का भगवान कुछ अच्छा समाचार सुनावें, हमहू का हमरे साथे नीक करें। तब भाई थोड़ी देर जो रानी आगे गई, तो पेड़ के तरे जब पहुँची तो देखत यहाँ एक लड़िका बैठा रहा। तो लड़िका कहत बा, वही तोता बन के रहे लड़िका, तो लड़िका कहत बा कि हे रानी, हे राजा, हमका अपने घरे लेवाए चलत्या, हम तोहार बेटवा ही। कहीं, अरे भइया, हमार जिंदगी बीत गए, बुढ़ापी आइ गए, हमरे लड़िका भगवान नहीं देहे, तू कहाँ से हमरे बेटवा, हमरे तो एको औलादे नहीं ना। राजा कहे, हमरे एको औलाद नहीं ना भइया, ऐठे तोता पाले ही, तोता का हम घरे छोड़ के अपने आवा ही, चली देखी हमार तोता भुखान उखान हुइहैं, चली उनका कुछ दाना पानी देई। तो लड़िकवा कहत बा, जौन तोता बन गया रहत, कहत है कि हमहिन तो तोहार लड़िका ही, हमहिन का लई चला। तो कहे, नाही भइया, हमरे लड़िका उड़िका नहीं ना, का जनी के तू लड़िका है, बिहान के हमसे आए के कोई छोरे लागे और लई जाए अपन लड़िका, तो हम बहुत और दुखी होबे। ऐसे अच्छा हम ऐसे चला जाबे, हमका लड़िका उड़िका नाही चाही। तो वो लड़िका कहत है कि तू एको तोता पाले रहे? रानी से कहे कि रानी, तू एको तोता पाले रहू? कही, हाँ भइया, हम तोता पाले ही, हमरे लड़िका भगवान नहीं देहे हैं। तोता पाले, हमार तोता घरे में बाटे, जाई ओका खाना पानी देई, बहुत भुखान हुइहैं। तो लड़िकवा कहत है कि सुना, हमही तोहार तोता ही, अब यही सब मेहरारू अवसान माता के पूजा करत रही, तो हम यहीं आए हैं निकर के। हम कहीं तो राजा रानी जो घूमे चला गए हैं, तो हमहू चला जाई, तनी घूम आई, बाहर के तनी देख आई। हमरो घरे रहे रहे जो भी आएगा, जो हमका छोड़ के दुनो जने निकर गया। तो वही झरोखा से हम निकर के आए, तो देखे यहीं अवसान माता के मंदिर के सामने सब सुहागिन बैठ के दुरदुरिया चबवावत रही। तो हमहू आपन यही सब सुनत रहे बैठ के, सब मानता मानत रही। केहू अपने बिटिया के बियाहे का, केहू बेटवा भए के, केहू के घर बने के, केहू के मुड़ने के, सब ऐसे अपने अपने लड़िका के, अपने परिवार के मानता मानत रहा। तो हमहू आपन मानता मान ले। तो हम जब मानता माने तो हमहू का अवसान माता देखा लड़िका बनाए दिही। पहले तो पेड़े के बरे माने कि हे अवसान माता, जो है पेड़ अवसान माता के दुआरे पेड़ झूर बा, ए पर हरा भरा कई दिया, चिरई चुलुंगुल बैठे, तोता पक्षी कौनो भी बैठे आए के तो ओका छाया मिले। ओकरे बाद फिर हमहू के लड़िका बनाए दिया। तो देखा पेड़ का हरा भरा बनाए दिही, सबका छाया मिले लाग, मनई का, जानवर का, सबका। और ओकरे बाद हमहू के लड़िका बनाए दिही। राजा रानी भाई बहुत खुशी भए। राजा रानी कहे, अरे, ये तो बहुत बड़ा चमत्कार होइ गया। तो कहे कि हाँ चला, और अपने सबके ऐसे जैसे ये सब पूजा करी, ऐसे हमहू मानता माने ही, और चल के खूब बढ़िया से पूजा कीन जाए। अब भइया राजा रानी लड़िका पाए गए, रानी तो लड़िका पाए के खूब छपटाए ली कि इतना दिन से तोता के पाले रहने, अवसान माता के कृपा से देखा तोता हमार लड़िका बन गए। उनका भाई अपन छपटाए ली, लइके खूब खुशी होई के रानी अपने महल का गई। जब अपने महल का गई, राजा रानी भाई हुआँ सब नौकर चाकर दास दासी से सब कहि दे, कहे पूरे गाँव में ढिंढोरा पिटवाए द्या कि हमरे घर में अवसान माता के पूजा है। सब भाई गाँव के मेहरारू सब कहे लागे कि ऐसे कौन बात होई गे, राजा के दुरदुरिया बा, कौन मानता पूरी भा है, न तो इनके लड़िका बच्चा है, न तो लड़िका के बियाह भा है, न तो मूड़न छेदन है, कौन मानता पूरी होई गे राजा के कि इतना ढिंढोरा पिटवाए हैं, दुरदुरिया करवावत हैं। अब भाई सब पूरे नगर के सुहागिन आई राजा के घरे। तब राजा भाई खूब उछाव बधाव से अवसान माता के पूजा करवाए। रानी और राजा और लड़िका के साथे खूब विधि विधान से भाई पूरे नगर में ढिंढोरा पिटवाए देहन। पूरे नगर में हल्ला होइ गया कि राजा और रानी एक ठी तोता पाले रहे। वो तोता जौन बा अवसान माता के कृपा से राजा रानी के लड़िका बनी गए, मानता मानी के। वही बरे आज राजा रानी दुरदुरिया चबवावत हैं। भाई पूरे नगर के सुहागिन आई, खूब धूमधाम से पूजा भय राजा रानी के घरे, खूब विधि विधान से पूजा भय, राजा रानी खूब खुशी भय, पूरे गाँव नगर के मनई सब खुशी भय। कहे, भाई, ये तो बहुत बड़ा चमत्कार होइ गया कि रानी के तोता लड़िका बन गया। इतना दिन से पाले रही छोटे से, और रानी के तोता लड़िका बन गया। इतना बड़ा चमत्कार अवसान माता कइ दी। वही दिन से सब माने लाग, अवसान माता के पूजा सब करे लाग तन मन से, श्रद्धा से, भक्ति से। जब राजा के घरे इतना बड़ा चमत्कार होइ गया, तो सबके घरे माता रानी, माता रानी तो सबके भला करत ही। सब भाई मानता माने लाग, पूजा करे लाग अवसान माता खूब धूमधाम से। राजा रानी आपन लड़िका लइके आराम से रहे लागेन। धीरे धीरे, धीरे धीरे लड़कऊ बड़ा होएन। राजा रानी अपन आराम से उनके बियाह गौन केहेन, अपन आराम से उनके चिंता मुक्त होइ गए, उनके बुढ़ापे के एक ठे सहारा होइ गए। अवसान माता उनके सहारा कइ दी, उनके साथे चमत्कार कइ दी, अपन आराम से रहे लागे। हे अवसान माता, जैसे राजा रानी के तू बुढ़ापी दाई उनके साथे चमत्कार किहू, तोता से उनके बेटवा बनायू, उनके मान मानता से माता रानी, ऐसे जे जे तोहार कथा सुने, कहानी सुने, श्रद्धा से, भक्ति से तोहार पूजा करे, तोहार मानता माने, अवसान माता सबके साथे ऐसे चमत्कार करा, सबके साथे ऐसे अपन आशीर्वाद बनाए रहा। जय अवसान मैया की जय। जय अवसान माता, जे जे कहानी का सुने सुनावे, सबके साथे ऐसे अपन चमत्कार करा। और भाई बहिन अपन जितना भी भैया बहिनी बाटेन, सब जने कहानी पूरी सुने और कहानी सुन के कमेंट कइके जरूर बतावें कि आपका कहानी कैसे लाग। तबे हमका पता लागे कि आप सब कहानी कहाँ से सुनत हैं और आपका कहानी कैसे लागत है। ऐसे प्यार आशीर्वाद बनाए रहें और कहानी पूरी सुने। बोला अवसान मैया की जय।